माता परमेश्वरी सीता फूलमती मरका सार काई दा चौरा भागी जय ब्रह्म, जय ब्रह्म की। इतनी दूर के लेके बहादुर भूल लेके पैसा खा बेटी, जा बहादुर पैसा जा। क्या हुआ बच्ची, क्या हुआ? बाबा, हमरा ये भूत पकड़ ले, शैतान पकड़ ले। हाँ। इनका ठीक कर दे बाबा, इनका ठीक कर दे। हाँ, ठीक कर दे बच्चा। ए, ए बहादुर, रुक जा, शांत हो जा, शांत हो जा बहादुर। हाय ओझा, हम शांत होई वाला भूत ना होई। अरे हम बहुत बड़ा शैतान ही। जवन की लंकापति रावण के पकड़े ही। ए, ए, शांत हो जा। भाई, जौन भूत चढ़ा है, अब कुल भूत उतार देते हैं भाई, 10 मिनट में उतार दे, 10 मिनट में। ए ओझा, आज तक हमका केउ ना ठीक कर पाए बाटे। हाँ? हम बहुत अरे तू ठीक हो जा, बस, तेरे भूत की आई। बस, बस। कैसे भूत आया? कैसे भूत आई? मैं भूत उतार ले, पानी में उतार ले, बाघ से पीछे आग लगा। बैठ, बैठ, शांत, बैठ, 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 शांत, बैठ, क्या हुआ? बैठ, गोड़ धर। ले, तू ले। आ जा, हमारा चलाओ, सबका बतावत है। बाबा, हमरे भैया ठीक है, बाबा, हमरे भैया ठीक है। ठीक है बच्ची, बच्ची, कल्याण हो जाए, कल्याण भाई, भूत ठीक हो जाए। वाह! वाह! जय त्रिकाल देव! वाह! वाह! शांत बैठ जा, शांत बैठ जा, भाई भूत उतार देता है, भाई तोहार भूत है, कुल उतार दे। ले जा, जा, भाई भूत जलावत है। जाके यहाँ का थान बहादुर जहाँ पहले का भूत उतार के लेके बैठ जा थान में सिंदूर किया के हाथ जोड़ के विनती करता है। ए बहादुर सिंदूर से ले जा, जान, ये जाके बहादुर, अभी जाके माता सिंदूर के माता, माता भी जाए, माता परमेश्वरी सीता फूलमती मरका सार काई दा चौरा भागी, जय ब्रह्म, जय ब्रह्म की इतनी दूर के लेके बहादुर भूत लेके बैठ जा, खड़ा बेटी, जा, जा, जा। जा बच्चा। नहीं! कल्याण। नहीं! नहीं! रुक जा। बहादुर तीन जून के लेके थान, बहादुर तीन जून के घर लेके बहादुर ब्रह्म थान तीन जून के लेके भूत होय, प्रेत होय, भिंडाई के दान पे बैठ जा, बहादुर जाके माता परमेश्वरी शीतला फूलमती मार कर कहीं जा चौरा बहादुर आई के माता यदु आई ना सुनु मोरी बचनिया रे ना, रानी यदु आई तू हो मोरी सावरवा रे ना, गुरु यदु आई तेलियु पाने फुलवा रे ना, बेबी छोड़ी ना जे तू आजू मोरी बात तेरी की, बात तेरी की। क्यों रे? क्या हाँ, बोल गए, बोल गंगा की जय। बोल गंगा की जय। गंगा की जय। बोल ब्रह्म की जय। ब्रह्म की जय। बोल थान की जय। थान की जय। बोल कलकत्ता की रानी बंगाल की जादू। कलकत्ते की रानी बंगाल जादू की जय। जय कमलू कमच्छर की। कल्लू कमच्छर की जय। अच्छा, तू कौन थान है? ए ओझा। कौन थान है, तो बोल। ए ओझा, हम बहुत बड़ा थान हई, हमार जेकर कौनो तोड़ नाहीं ना। हम हरियाणा का पंजाबी थान हई। पंजाबी थान है? मुँह बाऊ, मुँह बाऊ, बाऊ। हाँ। बस तेरी, बस, बस। बोल बहादुर के है, बोल, बोल बहादुर। शांत हो जा। ले, मैं साख में आ जा, मैं फूल में आ जा, साख में आ जा, लेके भूत तीन जून के लेके बैठा, मैं थाने तीन जून की, हट। आज, ओए तीन जून के आज बहादुर छुड़ा है, क्या भूत लेके बैठ जा, पूरा तमाशा एकदम सेवक बालक की ना सत्य बोले। अब भाई से भूत हो जाए, उतर जाए तीन जून के लेके। का सेवक, भले हा? अरे, हमार लंका कहाँ का? हम ही कहाँ बाटी? अरे? ओझा के दरबार में हा, ओझा के, देवी माई के मंदिर में हा। तू के यहाँ? हाँ? अरे हमार मुकुट सुकुट कैसे यहाँ गिरा बा? अरे तोका थान पकड़ ले बा, थान। अरे कहाँ के थान हमका पकड़े? हम तो लंकापति रावण ही, लंकापति रावण। आ देखा, ये पकड़ के ले आए खाली। अरे बिट्टी। ये पकड़ के ले आए तोका। अरे हम हियाँ कैसे? भैया तोका थान पकड़े रहा। हमका थान पकड़े रहा? हाँ। अरे हमका इतना बड़ा भूत पकड़ ले रहा? हाँ, देखत ना आया, हाँ, सब लोग का। देखत ना आया, दिखाने से, हाँ? जा। कवन भूत सार हमरे पकड़ लेहेस? हम तो लंकापति रावण है, लंकापति रावण। यार, लंकापति जब रावण रहा, तब रहा, भाई मर जाता, तो खुदे मर जाता, भाई रावण चला जाता बिलाई। या देख, हम देता ही। डाल लेता ही। ए, कलकत्ता के रानी, बंगाल जादू कमी है, दिन दूर के सेवक का बालक, कुछ से कौन दिन से पेट से साथी बीमारी ले, ले जाके बच्चा जिंदगी भरे का। जा बेटा, जा। अरे ओझा, ई सब का हुआ परपंच? अरे यार, तोका थान पकड़े रहा। अरे कहाँ के थान निपुरवा, हमरे पकड़ लेहे साहब। अब भाई गरियावे दे तोका भाई फिर पहले छू कर थान, हमें छोड़ देते, जा भाई भोगबो कर दे। भाई छोड़ दे थनवा, भाई पकड़ा के चारों फट फट कर तू। जेका सारी दुनिया डरा था। लंकापति के नाम, रावण के नाम सुने थर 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 कांपे लागे था। अब भाई एक ही ना बस रहा चाहे तो आओ तहनी खाड़ के लइके। ई गुड़की ना हो तो मत जाओ। अरे बिट्टी, हम यहाँ कैसे आए? हम तो अपने लंका में रहे हैं। भैया तोका थान पकड़े रहा, हम बाबा के लगे लेके आई यार। थान, थान, थान। अरे छोड़ाई दिन ठीक होइ गया, मनाई दिन ना होइ गया, छोड़ाई दिन उधर है। ना तब तक दुकाई कहाँ निपुर गया होता, मर गया होता। ये पैसा कौड़ी लेहन का? नहीं भैया। फ्री में? हाँ। फ्री में? और का, देख रहे हम आपन सामान लगाए हैं। अरे जय हो, जय हो, ओझा बाबा की जय हो। खुश रहा, खुश रहा, अमर हो। जय हो, जय हो। ओझा, इतना बताई दे कि हमका थान कैसे पकड़ेस, कहाँ पकड़ेस? तू खड़े होके पेशाब कर दिया होगा थाने पे। का पेशाब कर दिया है? हाँ, खड़े खड़े पेशाब कर दिया, तू पूछबे नहीं क्या, क्या थान है, जहाँ मन अच्छा, पेशाब करे पकड़ लेहेस हमका। और का, का, जब तो है, तू खाना खाता तो लगे, हम टट्टी कर जब तू खाबे। अरे ओझा, जनान तो ना है हमका। का जनाए? कि कैसे पकड़ेस, कहाँ पकड़ेस? अरे का तोका बताई पकड़े? नहीं, कहाँ बा? गा, गा। भाग गवा? भगा दी, भगा दी। तू नाय भगाया ओझा, लंकापति के नाम सुने ना, ते अच्छे अच्छे भूत बैताल भाग जाते हैं। कितना लंका वाला रावण जोन रहे ना, अच्छी ना 72 नाती रहे, ते तो पता रहे, बुझे ही जा, तू कौरा बहुत घमंड जिन करा रहा, तू बल बुताई जाबा। मुकुट हमार सब ना, हमका, हम राजा ना बना। नहीं, ये लंकापति कितना बड़ा सेवा करे, तो लंकापति इतना नीच घटिया ना है ना, हम तोका राजा बना देब। आज के बाद हमरे लंका के राजा तू यहाँ। आज के बाद चला ओझाई में, ओझाई में जान पाई गए, जान ले। चला ओझाई में जान पाई गए। आज तू हमका खुश कर दे, लाओ चला भैया। हाथ रोपा। हाँ भैया, लाओ। आज हम तोका खुश कर देबे। तोका आपन सब कुछ दे देबे। सब कुछ दे दे। दे देबे, ला। कुल ले जा। जे लंकापति रावण के सेवा करत ना, ओका हम कुल दे देब, सब चीज दान कर देबे। बस, आज हम राजा बनते ही। आज से तू यहाँ राजा। हाँ, हम राजा बनब। आज से तू राजा, हम जोगी। पकड़ बिटिया तो। ले ला। तो आप भूत उतारे, हमका दान देता। मुकुट ले ला। हाँ, सब ले ले। पकड़ बिटिया तो, राजा बन जाई। हम जाते हैं अपने लंका। जा लंका, अब हम आज से राजा बनब। बिट्टी, इनका दे दे सब सामान। हम चल, चल बेटी, चल। जा। ये चलता ही ओझा जी। जा भैया, जा, हम राम राम। राम राम। अब तुहूँ का याद रखबा, हाँ। कौनो राजा से पाला पड़ा रहा, कौनो राजा। चल। हम रावण है, रावण। हो गए राजा, जेकरा ऊपर खुश होई थे ना, ओका हम एक मिनट में राजा बनाई थे, राजा। चल बेटी। बार हम आज से राजा बन गए भैया हम। ओए, देखा जाए। जिंदगी में ओझाई के बचपन से आज तक बालेपन से अब तक हम राजा नाहीं बने, लेकिन आज हम राजा बन गए। और ऐसे जिंदगी में और एक आध राजा बन जाए, 52 बीघा का राजा हो जाए। जनता अब हमरे पीछे चले, जनता का हम तकलीफ न देत, सेवा करब जनता का। वाह भाई वाह, का कमाल के बात, तो राजा बन गए हम। अब भाई, अपन पोशाक वोशाक लेके चलते भैया घरे, अब राजा बनब घरे। वाह भाई वाह, ऐसे दू गहकी और आ जाते तो हमारा काम होता। अब आज हमार मेहरारू आए, गोहूँ काट के कहे, "का हो, बैठा रहा कुर्सी पर, राजा कि नहीं?" मेहरारू कहे, "हाँ हो, के आ बैठा?" कब का है? दीजिए। हमार बात समझो गुरु, आज से कटाई ना गया, अब राजा होइ गए। वाह, वाह, क्या कीमत बात है भाई। चलो, जय जय लक्ष्मी, जय भगवती माई, जय। हमका राजा बनाए दू, जाते ही घरे।